औते कपारे पे चुनाव, नेताजी काँव काँव करे लगले। औते कपारे पे चुनाव, नेताजी काँव काँव करे लगले। अरे कई के पीएचडी चलाई ऑटो रिक्शा, छोटका भाई ढोवे स्टेशनवे पे बक्सा। अरे औते कपारे पे चुनाव, नेताजी काँव काँव करे लगले। का रे कलुआ, कवन गाना गावत बाटे? कहाँ चुनाव आइगा है रे? अरे बड़के बप्पा, नाई जानेउ? अरे दिल्ली में चुनाव होत बाय, तो वही के नाते हम कहन लाओ यह गनवे गाय डारी, काहे कि जैसे चुनौवा आवत है, तैसे नेता लोग आ काँव काँव करे लागत है। बतिया तो ते सहिए कहत बाटे। लेकिन बड़के बप्पा, तोहार ई कौन हालत होई गए बाय? और के करी सही तोहार हलिया? बताओ तनिका तो चली उनके छट्ठी के दूध याद दिवाई दी हम। अरे रहई दे बाऊ, काव कानूनी पचरम परबे, घर दुआर खेत बारी कुल बेचे के परी, रहई दे। बड़के बप्पा, पैसे की टेंशन नहीं है, बहुत पैसा है मेरे पास। और रही जेल के बात, तो आज जेल होई, काल बेल होई और फिर वही परसों खेल होई। और यकर कुल के टेंशन ना लियो, खाली तू बताओ ई तोहार हलिया के करी से तब देखो। ओ कल्लू नाम है हमार, कल्लू। अच्छा ठीक है, चल रहई दे, यतनो खूबसूरत तोर नाव नाई है जौन हरदम ते बतावा करेले। और रही ई हाल के, तो ई हाल तोर बड़की अम्मा करी है हमार। आय? अरे यार, तो तुहे पहिले बतावे के चाही ई कुल ना। हम आपन शब्द वापस लीत हई बाऊ। भगवान कसम बता रहे हैं ना कल्लू, लगता है पिछले जन्म में हमने कोई पाप किया था भूल चूक में, और वकर सजा हम्मे यह जन्म में मिलत है बाऊ। यह जन्म के हमरे सत्यानाश होई गए बाय। अरे बात का है, केथुआ खत्ती तोहरन के गृह युद्ध हुआ करत है यार? यका तो ते जनते है कि हमरे वनका में थोड़ा जमा जमावत कम हुअला, और गलती वनही का रहत है। अरे इहो कहे के जरूरत है तुमका, ओका तो हम जनते ही। अरे वनही के नाई बड़के बप्पा, और कुल मेहररुअन के इहे काम है। अगर केहू कह दिए कि कौआ कान लिहे जात है, तो कान नाई देखिहैं, ओकरे पिछवे पहिले भागे लगिहैं। उ का भय ना, कल्हियाँ एक ठू बाबा मिल गइन, तो वह कहे लागिन, "भैया बहुत परेशान नजरिया आवत हो, का बात है?" हम कहेन, "बाबा हो, यह धरती पे कौनो ऐसन विवाहित पुरुष नाई हुई जौन परेशान नाई हुई, और सुखी तो वही है जेहके आगे नाथ और ना पाछे पगहा।" अच्छा, एकर मतलब कि जैसे हम बड़के बप्पा। कहे लागिन, ना, नाई भैया, तू नाई समझते हो। हम कहेन, समझित है बाबा। तब कहे लागिन, अच्छा बताओ, तब हम कैसे जानित है कि तू विवाहित हो? तब कहेन, बाबा रुको, हम बताइत है। अगर मेहरारू के गले में मंगलसूत्र लटका हुए, तो वह विवाहित है, और अगर मर्दन के मुँह लटका हुए, तो जानी जाओ वह विवाहित है। और कहे लागे, भैया, तू कुछ ज्यादा परेशान हो अपने मेहरारू से। तब कहे लागे बाबा, भैया, तू कुछ ज्यादा परेशान हो अपने मेहरारू से। तो हम कहेन, सही कहो बाबा, अब कुछ उपाय बतौते हो तो नीक रहा। कहे लागिन, भैया, अरे कौनो उपाय हुअत तो हम बाबा होइत यह घरी आज। तो हम कहेन, बाबा, यस ना कहो, नाई तो धरती पर एक्को पुरुष नाई बचिहैं, सब बाबा बन जइहैं। तब कहे, सही कहत हो। हम कहेन, तब बाबा कौनो उपाय बताओ, नाई तो हम्मे अपने साथे नहीं लई चलो। तब कहे लागे, ऐसन बात है तो सुनो बच्चा। हम कहेन, तो सुनाओ बाबा। कहे लागिन, अगर मेहरारू तुहसे खुश ना हुए तो तू खाना के तारीफ करे लागो, उनके देह के तारीफ करे लागो, उनके सुंदरता के तारीफ करे लागो। तब भैया कल्लू, हम तो सुन के गदगद होई गएन। अब कौनो दूसर बाबा होते तो नौ के लकड़ी 90 खर्च बतौते, और ये तो सस्ते में निपटाई दियत बाटे। और खाली तारीफिए करे से काम होई जात है, तब तो और बढ़िया बाय। और यही बात पे बाबा के हम धुआंधार, मूसलाधार प्रणाम किहन एकदम। अब भैया जैसे घरे पहुँचेन, तब मोटकी काव कहा थी, समोसा कहे रहन काहे नाई लायो? हम कहन धैर्य राखो यार, आज नाई लाइन तो काल ही ले आइब। कहे लागिस कि हम्मे खातिर कुछ लौतेव नाई तू। तब हम कहन, अगर सब कुछ मिल जाए जिंदगी में तो तमन्ना किसकी करोगे? अगर सब कुछ मिल जाएगा जिंदगी में तो तमन्ना किसकी करोगी? कुछ अधूरी ख्वाहिशें ही जिंदगी जीने का मजा देती हैं। वाह बड़के बप्पा वाह! और हम वह घरी हुए तो 10, 20, 50 तो वैसे लुटाई देत। लेकिन तोरे अम्मा धई के धौकिन और कहिन चुपाई मार के जाओ बाहर बैठो। और ई बतिया तू बहुत दाई कह चुका हो, ई तोहार डायलॉग पुरान होई गए बा। तब बड़की अम्मा ऐसे बोली ना तो सुन ली हो। अरे मर्दे, यतना बात अगर सुने 40 रुपया बच गए तो कवन बुराई है? और पाँच समोसा कम से कम वह खाती, आठ पंचे 40, आहा, 40 वैसे बच गए। जाओ यार बड़के बप्पा, तू बहुत बेकार इंसान हो मर्दवा। तो कहीं खाना लाई, हम कहन दियर ना करो, और हमरे भूख लाग बा बहुत जुअर। अब भैया लाई खाना और बैठ गई भूई पसार के। अब हमें वही टाइम पे बाबा के बात याद आई गए, हम कहन लाओ खाना के तारीफ करी। कहे लागन, झिनकू के अम्मा, खाना तो बहुत लाजवाब बना है आज, यस खाना हम अपने जिंदगी में आज तक नाई खायन। अब यही बात पर तो मोटकी गुस्सान। ऊ काहे बड़के बप्पा, ऊ काहे? अरे सुनो तो, अरे ऊ खनवा पुरबहिया बनाए रही, वनके लड़की का बर्थडे रहा, और खनवा मोटकी वनही हियाँ से लाए रही। अरे तो तुहे यस नाई कहे के रहा यार। अरे यार, तो हम्मे काव पता कि खनवा मोटकी बनाए ही कि कहूँ और से लइके आए ही। तब बड़के बप्पा, आगे कहानी का भय? तब यह देखो, तोहरे समनवे खड़ा बाटी, यह हाल भय। का बताई बड़के बप्पा, अब तोहरन के देख के तो हमार रूह काँपि जात है। और कबो कबो तो सोचित है कि शादी ब्याह करबे ना करी। और शादी ब्याह बड़के बप्पा लाइट के तार जैसा है, और अगर कहूँ लाइट के तार सही जुड़ गवा तो उजाले उजाला रही, और अगर गलत जुड़ गवा तो धमाके पे धमाका, धमाके पे धमाका होई। खैर, ऊ सब ते छोड़, ऊ कुल तो हुआ जावा करी, कौनो नवाई नाई है। और तै आपन बताओ। अरे बड़के बप्पा, हम अकेले रहेन, और कहूँ तू और होते तो और मजा आवत। ऐसा ऐसा बौरहा है वो, ऐसा मुँह पे गरियाई और कुल हंसे, और वन्हन जाने कि तारीफ करत है। अरे अब वन्हन के तोहार भसवे नाई समझ में आवत रहा हुई। हाँ, यही के नाते और अवधी एकदम बोलत रहे, तो उन्हें और ना समझ पावे वन। हाँ, वह सबके समझ में इंग्लिश आवत रहा हुई। वह सब कहे इंग्लिश में बात करो, हम कहेन इंग्लिश हमरे हियाँ खाली पी जात है, बोल वोल नाई जात। नाई रहे कलुआ ना, तब भगवान कसम पूरा गौवा सूनी लागे। का करी बड़के बप्पा, बड़े काम रहत है हम्मे ना। अच्छा चला आओ चली घरा देखी, बड़की अम्मा काहे तुहे मारी है, चली उनके थोड़ा खबर ली हम।